इतना का करे ला जात हऊ? हम जब आई ना तो पूरा खोल के बैठी रहा करा, जानू। अरे बुढ़ऊ, हटा, तू बहुत नीलज हउगा। अरे मतलब मुँहा कहत है, मुँह तनिक खोल के रहा करा। अरे आज के पतोहियन के देखा तू, बुढ़वन के एकदम गोड़वा पे बैठी जात है। चुप रहा, तब गोड़वा बैठा, उसके लाज ना लगत है। ऐसन बुढ़ऊ ही ही करत आ जिहन बे। नहीं, जैसे तू आऊ है ना। अच्छा, ई बतावा, दिल्ली में रहत रहू, उहू हमरे के ना बुढ़वा रहत है? बहुत वहाँ बुढ़वा तो स्पेशल स्पेशल रहा ना। तोरे तरह लुंगी और कुर्ता पहन के थोड़ी रहा ना। तब कैसे रहत है? उन्हें पैंट शर्ट पहन के खूब स्टैंडर्ड से रहा ना, दाढ़ी मोछ एकदम सेट करवाए के पार्लर में जाना, उन्हें सेट करवावा ना। एक काम कर पतोहू, चला हमहू काल्हि से ना तोहरी की है ना जींस पैंट पहन के एकदम आई, तब अच्छा लागी, तब अच्छा लागब ना। अच्छा, तो ए नहीं रह गल, वो ना अच्छा लगे बिना, नहीं अच्छा लगे। काहे तू इतना खिसियात हो? खिसियाला तोहर कर्तव्य बाटे। कौन कर्तव्य हो हमार? हम तो अभी तोहसे ओहा के बुढ़वन के जोड़ में, ओहा के बुढ़वा तो रोज सवेरे वॉक करे जाने, रोज सवेरे ओने जिम जाने। अरे हमहू जाइत ना, रोज खाद फेंकी था, रोज फरसा चलाई थे, उहे जिम हो हमने किहा। अच्छा, उहे जिम है, इने है, माटी धूरी में से इने है, ही, ही, ही करत के। लागत पटे न का। अच्छा, ई बताओ पतोहू, तोहर मौसी कैसे हैं? हमार मौसी भले बाटे। भले हैं? तोहरा मतलब अपने मौसी के बुलाइत नहीं है कभो। हमरे नाते? हमरे नाते अपने मौसी ना बोलाऊ तू? और का ना? काहे? तू तो छिछोरन मतिन चल देवा, पतोहू के ना छोड़ दो तो मौसी के हमरे का छोड़बा? देखा पतोहू, ऐसे ना बोले के, हमार एक पतोहू जान तू, एकदम जान लो कि ना, दिन रात तेल लेके बैठी रहत है मालिश करे बिना। तो हाँ। और का? ले जाती ना। अरे, लजाए वाली बात का, एकदम शहर किनारे रहत है। ओकरे बाद जान तू, हमार पूरा लुंगी एहर फेंक दे और यही कपड़ा जौन हो ओहर फेंक दे। अरे बापा, ओकरे अरे बापा। बाद पूरा कपड़ा निकाल के मालिश करत है। रसियन से पतो लियाल हुआ का? नाही, हत दिहतिये, हाँ। लेकिन एकदम ना सोच ओकर रसियन से तगड़ा हो गए। अच्छा, अच्छा। हाँ। एकदम वो तोरे तरह छिछोरी तो ना ना बाटे छिछोरी। अरे नाही, उ ना हमसे बहुत प्यार करत है। जैसे ही हम कही थे ना, यहाँ तक कि हमार डर कितना रहत ओके बताई दे। हम बता दे, सुन। जैसे ही जान लू का अपन है कुर्ता निकाल के ऐसे मुँहे फेंकी थे ना, डेराइ जात है। हाँ। कहत है, "अरे बुढ़ऊ का करे के धोवे के?" हम कही थे, "हाँ, तुरंत धोवे के, जो धो।" हाँ। जैसे ही कहा पतोहिया, तुरंत यहाँ आओ, तुरंत आई के कहे, "बुढ़ऊ का हो गए बतावा?" अरे बाबा हाथ गोड़, हाँ, हाँ, जानू, इतना जान लू दहशत। संस्कारी तू पतो पाई गए है। और का, एकदम दहशत रहा तब था। ओकर बाप मतारी अच्छा रहलो, तोरे के छुछमाछर न रहा हुइया। नाही, ऐसा ना हो ना कि पतोहिया के का हो ना, डर बनाई दे, यही ओकरे अंदरवा ना डर, हमेशा डरात रहा था। हाँ। एकदम। डर बना दी है। तो हम डरा तोहसे, एक नंबर छिनरई करे में आगे तू है। यहाँ हुआ कुकुराबा तू, डराबा ला, ना, ला, ला। हम डरा। अरे, ए काल दिल्ली से आई है ना, तो वही हम कहे पतोह चली तनी मिले आई। हाँ। कि ना, हम ना हंसी मजाक चलत है ना। अच्छा, लात खाए गिला हंसी मजाक चलत है। भले लत गई। हंसी मजाक। ऊ मतलब ना, मिल ले दिल्ली से आई है, काल आई है। छिनरा है, एकदम का तहार बुढ़ऊ? एक नंबर छिनरा हवे, ऐसे बोलबो जे करे ने तुरंत पटाक कोशिश करत है हमेशा ही। इनका पता तोड़ ना है। नहीं पता। मजाक ना करती। हाँ। और ई बताओ बुढ़वा, हाँ? जो साया लुग्गा रखे रहे धोए बिदा और ब्लाउज रखे रहे धोए बिदा, उ तो मतलब लुग्गा खाली धोवान है, साया ब्लाउज ना धोवान, और जो बच्ची कुल्लो करे उ वाला? आई हो, वही ना। नहीं पता हूँ, वो जैसे, वो तो धोबी आवत है, मतलब धोए वाले आवत है, ना ले जाई। हाँ। तू धोवत है, धोबी ना धोते हैं, धोबी तू है। हाँ। और तुरंत चल के लुग्गा धो, मतलब साया ब्लाउज धोए के, और जो बच्चे कुल्ला कर धोए के, और तुरंत चल के खाना बनाओ। हाँ, वो दोपहरिया बड़ी सेवा का तो ओकर बड़ा बखान लुटत आला। नहीं पता, वो जैसे प्यार में तो कुल होत है ना, अच्छा, वैसे। प्यार करत हो तोसे? का कहता? प्यार करी था। वो मतलब प्यार करी था। हाँ। बेइज्जती जिन कर पतोही। तो हाँ, बेइज्जती, बेइज्जती करा। और प्यार करी था, और बेइज्जती ना, और प्यार करी था। और और बा। हाँ, इनके लाज ना। कैसन तोहार ससुर बान बहनी, इतना छिनरा था, इतना छिनरा, एक नंबर छिनरा हो, ऐसे ना मुँहे जिन लागा करा। हाँ। अगर आवे दुआर तुरंत कुकुर ने भगाए दे, अब भगाए दे रहा ना ते बहनी। हाँ, आज भगाए दे। तोहार मौसी कहिया आई हैं? मौसी पूछत रहा। हाँ। उ मौसी के ऊपर तोहर लाइन मारत होई, एकरे वजह से पूछत रहा। हमार मौसी खूब सुंदर का हइयो, अच्छी का। हाँ, तो अपने मौसी बताई, हमार मौसी सुंदर खा, हाँ। और तोहरे दुआरे तुरंते मार भगावा करे, नहीं तोहरे दुआरे आँख ओरे मत बैठे। अरे आके, हे पतोहिया, हमार पतोहिया खूब तेल मालिश करत, हमार धोती एहर कर देत, कुर्ता ओहर कर देत। मालिश कर खूब बढ़िया। हाँ, ए बतावा, इतना बखान लूरे त न गयल कुल पतोहू का। जल्दी जल्दी आवा तला ना। अरे भाई। करे तो तू रहवा। तो एके कहाँ लिया गया है? ऊ भौजी ना, ए नहीं लिया जात है ना, ऊ वाले, इतकुले, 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 इतकुले। बेगो टांगे है। हाँ, पढ़ाई, पढ़ाई। पढ़ाई, पढ़ाई, एक अच्छा बुद्धि बड़ में के पढ़ाई, पढ़ाई। और ये बेगी में कापी बा? जैथे ना, अबहीं थाली जात है, स्कूल देखावे, तब इनकर नाम उही लिखाए, और उही ना पढ़िए। और ई जिम्मेदारी हमार हो, तोर हो? दैथी ये तहात रहन के हमें तला देखाई करे दे। कहाँ जात रही एकरे संगवा? जहाँ लिया जात रहा। कहाँ लिया जात रहा? अले उ स्कूल, कह दे स्कूले जात रहे, स्कूले, बता दे स्कूले। कहाँ लिया जात रहा, बताओ? स्कूले। हाँ। स्कूल ले जात रहा? कहाँ ले जात रहा? एक काम कर, तै चल पहले घरे। तै घरे चल तो तै क्या आवत ही बतावत है हम। अब बताओ, स्कूले लिया जात रहे? स्कूले? ना, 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 भौजी, उ मेना देखावे, मेना, मेना, उ जौन लदा हो गई तौला हवा पे। तो ये समय कौन मेलवा लगा बा? पता चले, पता। चौराहा पे लगत है रक्षाबंधन की मेलवा, तो आज मेलवा कहाँ है? पता चले जात रहे कि तहिया लदे हुए ना, दैथे तोहर बहिनी समोसा दुकान लगा रहा चाटे के। तोहर बहिनी आई रही ना, ना मेला देखावत होए ना, तब पूछत रहा। हम ना घुमाए फिराए के बतावा जिन। अब पहले बताओ कहाँ जात रही? कहाँ? जब तक ना बता, तब तक खोलबे ही कर। हाँ, बताओ कहाँ जात रही? उ भौजी ना, तोहर दीदी, तोहर बहिनी तहत लाइन तला हमें बदाले धुआं लिया हुआ। अब फिर छोड़, कहाँ जात रही? थाई, थाई में बदाले कहत रहे। बदाले? कपड़ा पहिने के सहुरवा ही ना आई है। पूरा या फाटा, फाटा हा पहिने है। और ये पूरा फाट बे यार, गाल मुड़कुल देखाता। और जात है बाजार ये लिया के। बाजार, और आज के बाद हमारे घरे लौट आज। तू के? अले भौजी, अले हमें पता ना हो। नहीं, हम तो ना पहचान अले भौजी नमस्ते। खुश रहा। अले गदोधल के ना पहचानत हो? अरे गदोधा तू? हाँ, हाँ। ये जंगलवा, जंगलवा कहाँ घूमत है? ए भौजी। हाँ। ए ताम तला, आवा तला, हाँ, खतियो बैठ के तब बताई। चला, आवा, आवा। चला, चला, बैठ के बतावा, चला। चला, चला, बैठा, बैठा, बैठा। कहाँ जंगले, जंगले तू घूमत हउआ? भौजी, हाँ। अब ता बताई, जब थे तू तली गलहु ना, ता बताई, तब थे हम ओइठा ही घूमत हई। भौजी, तू तहे लहु हमार थादी तलावे ते, हाँ। लेकिन तू जब थे हम थे थादी ते वादा तलू, तबई थे त गायब होई गई। अबहिन तक तोहर बियाह ना भयल, हाँ? नाही भौजी, तोहले बिना ते तलावे। हम्मा का पता कि अबहिन हमरे गाँव में एक रड़ुए पड़ा बा। ता भौजी बेइज्जती तलत हऊ। अब बतावा, तोहली थपती नाई भौजाई अदल न बियाह तलवा में, ते तैथे होए, बतावा। अरे, ई तो हम पहिले वहाँ के कपड़वा तोहार देखत हई। ए भौजी, ता तली ने तथम थाए हई कि जब तक हमार बियाह न पलि जाए, तब तक हम यही कपड़ा पहिनब। दौनी दिन हमार बियाह पलि जाए, उही दिन नया नया दाई के कपड़ा खरीद के लियाइब और उहे पहिन के तब बलाते दाब। ऐसे तोहे के पसंद करी? आज के जमाना देखत है स्टैंडर्ड सब, हाँ। ए भौजी, हाँ। अच्छा ई बतावा, अब त तू आई जाऊ, अच्छा तहाँ रहत रहू इतना दिन हम तो दिल्ली रहत रहे हैं। 8-9 साल बाद तोहार होलिया उहे देखत बाटी। अच्छा, हम तो मुंबई रहत हूँ। नहीं, हम तो दिल्ली रहत है। अच्छा। मुंबई ना रह लायक है। ए भौजी, तब ये ताम तला, वादा तई ते देला हो, अब ती आई हो, तो हमार बियाह तलवाई दे। बियाहवा तो करवाई, लेकिन घरा दुअरवा तोरे बना ना कुछ की ना। आई तो कहाँ रखबा ओके? ए भौजी, हाँ। जौन मलैया बनाए है, हाँ। उही में। का कुछ करत उरत है या का खियैबा ओके? अले भौजी, तोहई ता पता, अब हम बोतली दिया है। बोतली? हाँ, बोतली का होत है? अले बोतली बतला में वाला। अच्छा, बकरी। हाँ, हाँ, हाँ। हम्मा का पता का था बोतली। नहीं, तो हम बोतली। कहे बोतली ई जिया हुआ। नहीं, बोतली मतलब बतला, बतला, खथी, खथी और अच्छा। बोतली। अच्छा, अच्छा, खसी हाँ, और हाँ, बकरी। कम से कम 10 थे दिया है, हाँ। और 10 थे भौजी बेचब न त 1 लाख थे होई। 1 लाख? हाँ। ई एक लाख की एक लात? एक लात, एक लात। अच्छा, एक लात। हाँ, हाँ। अच्छा। एक बोतली 10 हजार के बेचाए, सोचा कितना बोकली है। हाँ, हाँ, लेकिन केउ ना रही अब तोरे बकरी पे? नौकरी करा, नौकरी। ए भौजी, तहाँ थे नोतली तली, नोतली थोली मिले तब हमरा। अच्छा, हऊ पगली बहिनिया के देखे रहला हमरा, उ चचकली की जौन पगली रही। नहीं भौजी, उनसे हम बियाह ना करब। उन मालूम है? हाँ। हमें लपटाई थे, हमले ऊपर तली गल, तोहली तिया दल है बलाते में दानू। उनसे हमार बात न तलावा, हम उनसे बियाह नहीं, और इस तब उहे बियाह करी, और केउ ना बा, अगर नौकरी बकली दियो ने तोरे के तोरे बियाह करी? खेतवा सुन ली तू बेच देले हुआ। तब भौजी हमले बात के ना, उ त एकदम दिन दहाले उपलाई तली जात देहई ना, तेही ते तहत तू हमारा आदमी है, आदमी है। हाँ। तो वो तो यहाँ बियाह तक लिया पूरा गौवा के आदमी, गौवा के लड़का हाँ, जोड़ी, ओकर जोड़ी दुनो के मस्त है। अरे भौजी, वो पागल है, हम पागल थोड़ी नहीं। पागल ना है तो दुनो जने मिल जो के सिखाए ना है ना। ये तल मतलब तू बियाह न, अपने बहिनी तलावा ना। हमरे बहिनी के बियाह होई गया, हमार बहिन ना खली है बहिनी को। मतलब दऊ वहाँ 9 साल के अंदर में बियाह तलवाई दूँ उनका? और का करवा दे, हम जानत है तोहार नजर हमरे बहिनी पे टिका बा, यही से हम करवाए दे। भौजी बहुत दद्दाली तलू हमले खाते तू, समझू? कौनो बात ना है, भुलाई दऊ ना। दोल दोल दू दू तोपल लियावत रहे, आम लियावत रहे, थब्दी बनाई खात रहू और तोपल तू हुतत रहू, तू भुलाई दऊ ना। लेकिन गजोधर बड़ा निकमवा लगे जौन लियावत हला। अब ना लियाई। ना, अमरुतवा जौन लियावत रहा, हौ नदियवा के तिरवा से। अब ना लियाई। जौन गोलका इलाहाबदिया में तूने अमरुतवा हौ कि ना हौ? अब ना लियाई ने। नहीं लिया, खिया जाए इतना दिन से भौजी तो दिल्ली से, दिल्ली उल्ली ना मिलती कु। हाँ, तो ठीक था, जब बियाह ना तलवाऊ, तब तू थे ना, तोहते आउला, हम थे, आज थे लित्ता खत्म। अरे नहीं, कुछ ऐसे दिन हाँ, नहीं खत्म करा। हे पगलन का बियाह करे आयल हम। ए, कर्तव्य बन के मेहरारू रखे का बूता ना, बियाह करे आयल, करवा थे इनकर बियाह। त इनकर देखा, इतना आराम से सुता हन, ऐसा लागत इनके बाप के राज चलाता। और कहे कपड़ा, लागत बुढ़वा हगबऊ नाय करत का, इतना तेज बसात। और कहे कपड़ा धोवे के, और ये आए के आराम से सुता है निहा। ऊपरा का लखत है? आय? और ई बता बुढ़वा, पहले इधर आ। त के अब का कहे है? आय? कपड़ा धोए ना, जौन कपड़ा है, और जाए तुरंत खाना बना दोपहरिया वाला। और ऐसा लागत तोहरे माई मौसी के, तोहरे बाप के राज चलत का, तू आके यहाँ आराम से सहा खड़िया। ए, खाना बन गया है, खाना बन गया है। बन गया है? हाँ। कब बना है? हाँ, बनाई धई का है, तो का है? का अबहीं के सुबेरे? अबहीं के एकदम बनाई का है, कपड़ा धोई का है, कुल जा देखा एकदम रेडी है, पूरा एकदम एक नंबर। हम तो खाना ना देखे, लेकिन कपड़ा देखे, हाँ, कपड़ा भाई वहीं पर आबा। हमें बुद्धि बतावे आई हा तू, हाँ? हमें बुद्धि बतावे आई हा? काहे कपड़ा तुरंत धोग ना? कपड़ों कब धोआऊ? अरे पतोहिया, तै जाए के देख, कुल तै के धरे है, तै देखे न हो बिसाई से, उ दूसरा के रहा होए। जा देख के आवत ही, हाँ। अगर ना भवत फिर तोहार से जिभिया काट ले हम, देख के आवत ही, तुरंत ही बैठे रहा आवत ही हम। करी मौसी के नील गाले जाई। अब एक काम करत हई ने, यहीं से अब पत्ता ही गायब कर देत हई। अब यहाँ से हम भाग जात हई, यहाँ घरे रहबे न करब। इनकर खाना बनाई नहीं, हम चली परोस के देई, तब ए हुरी है। अब ए घरे रहबे न करब। हाँ, एक काम करी, एकरे मौसी से सेटिंग है गई हो, बिना बताए एकरे मौसी के यहाँ पहुँचत हई। अरे हाँ, पहले हमार पैसा निकाला था। तोहरे चक्कर में देखा, आज मैं पोछा लगावे को था। बस खाली तोहरे कारण। ए बच्ची, एक काम कर देते हमारे। एको काम न करो, हमार पहले पैसा दे तू 5000। हाँ, तुरंत ही दे देबे। खाली ही गड़िया बैठा के ना, चलते हमरे पतोहिया के मौसी के यहाँ छोड़ देते। हाँ, पेट्रोल के तो पैसा लेबे 500। हाँ, हाँ, देबे, तुरंत ही देबे। कुल जोड़ जाड़ के हमें 5500 रुपया चाहिए। अच्छा, 1000 देबे हम लेकिन तोरे बाती पर मैं विश्वास ना, तुम्हें पैसा पहले दिखावा, नहीं तू पागल बना देबा हमें। अरे बच्ची, तैके देबे हम ना 5000 ना, 6000 देब। 6000 देबा सही में? हाँ, हाँ, हाँ। तो पैसवा पहिले देखावा। पैसवा तो चल छोड़ देना, तैके जरूर दे देबे ना। तुम्हें पागल समझ लिया का? पागल बनाए बनाए के तब हमसे 5000 ले लेला। अब हम 1 रुपया तो न देब, हमार गाड़ी यहाँ तक तो ही नहीं। पागल, पागल बनाइबे करब ई का? का फुसफुसात है? हमार गाड़ी अभी अब नहीं ले जब तक ले तुम्हार पैसा न देबे। ए, या हिलत हौ? हिलक मतलब चक्का ना आगे जाई, समझला? हिलक कैसे हिलबा करी, चक्का आगे ना जाई। ए बच्ची, चल छोड़ दे, बहुत जरूरी हो गई, तैके दे दे। केतनो जरूरी आए तू ना, कतो जाए के फांसी से लगा लेता है या फिर गड़हा म गिर जाता, तबो तो हम कबो बचावा ना आई। तू ऐसा अच्छा, ई बताओ, तैके काल दारू पियाए रहे कि ना पियाए रहे? दारू पी ले रहा, तोसे का मतलब? आधा पैसा ले रहा तब पिए ले रहा, फ्री में ना पिए ले रहा। हाँ, तो लगभग एक महीना में तीन चार दाईं पियाई थे कि ना पियाई? तो आधा पैसा लेला तब पियाला कि अपने पैसा से तो पियाला? आधा पैसा जोड़ कितना होए? कम से कम 5000 तो दरुइये क होइ जात है। और उसे हमसे ना मतलब, हाँ, उ तो दारू पिए रहे हम ना, हमार पैसा दे, पैसा हम तो दे रहे। तो दारू आवत है, पैसे का आवत है, फ्री में आवत है? उसे हमसे ना मतलब, तू हमार पैसा दे, जनलक नहीं? तैके दे दे बच्ची, खाली तै इहे गाड़ी चल, तुरंत हमें छोड़ दे बस। हम कतो न जाबे, तू पहले हमार पैसा दे, तब हम यहाँ से हिलब, ना हम कतो जाए वाला ना हिला, वैसे भी हमें कितना है तोर पैसवा? हमार पैसा 6000। अब अपने मुँहे तू कहला 6000। 6000? हाँ। अब तैके छह चवन्नी ना मिले। ए, ऐसे कैसे एको चवन्नी ना मिली? जाब अब थाना में नाम लिखाए का जाबे। तो काली से हम बस्ता उठाई, जुलाई लगी गए हो, पढ़ाई चला जाब हम। तू पढ़ा जइबा तब वो कतो भी जा, पुलिस जब खोजे लगी ना, दुनिया कौनो पताल में रहबा, खींच के निकाल लेई तोहे। तोहरी की नाई बकवास करे वाले बहुत जने आए, देख चुके हम। हम जात है अब पतोहिया की हम मौसी की यहाँ, ओके, वो मजा मारे। अब जो तोहन के पैसा एक तोहरे घरे कौनो सामान अगर अच्छा मिली तो हम चुराई ली जाए, तू टेंशन काहे लेते है? तू ही चलाक है। के भरोसे हम है जना। ए बच्ची, एक काम करते ना, यही गाड़िया पे हमें बैठाए चलते ना, तनी वही बजरिया छोड़ दे। कक्का जात रहे हम अब घरे, गाड़िया ही खड़ी करत रहे आपन। हाँ? जात रहे घरे। घरे जात रहे? हाँ। एहर जात रहे ना? हाँ, नाही, घरे जात रही, गाड़िया खड़ी करब, देखा, पैदल जाबे, तेल खत्म हो जाए ना। अरे, तेल हम भराई देबै, तै चल तनी ना, हमरे पतोहिया के मौसी की यहाँ छोड़ दे। हम न जाबे, हमार बाबू मारे लगी है। ना मरिया, पैसा तै के दे दे, 500 पैसा ना रुपया। चाहे। हाँ? पुलिस पकड़ ले हमें, हमार उम्र कम हो ना। हाँ, त हम बैठा रहब ना, कह दे, हम दवाई आने जात है। तबो बिना हेलमेट के जब काट दे, हम जाती घरे। बच्ची तेल भराई देब हम ना। कितने के भरीबा? 500 भराई। हाँ, हाँ, तब चला। आय? चला। हाँ, चल बे, चल, 500 के लेकिन भराइबा तुरंत। हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे, चल, बड़ा सही है। चल। हाँ, चल। चल, चल कर। हाँ, चल, चल, चल। चालू कर। जाते ना होते पैसा। हाँ, चल, चल, चल। चालू कर। अरे, चल, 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 देख, देख, चालू होए। चालू ना होते कक्का। हाँ? चालू कर। का भा, चालू कर। कक्का लागत तेल ना हो का? हाँ? सारे नहीं ते। हट! पागल सारे नहीं ते। जब गाड़ी ना चालू होते तब का कहते 500 तेल, मुंह बनाए हैं, 500 तेल भराई दे, 500 तेल भराई दे। हम आपन गाड़ी पैदल लेके चला जाब। तेल भरावत हन 500 के, 500 तेल भरावत हन, चालू होते ही ना हो, गाड़ी खटारा लेके आए हन, कबाड़ सबाड़ में से गाड़ी। वैसे तो नहीं है। चल निकल, निकल कबाड़ गाड़ी लेके। पागल सारे। भैया तेल भरा दे, बैठे मत के हा। हाँ, जो, जो खटारा गाड़ी लेके आए, इससे अच्छा तो हम पैदल ही पहुंच गए होई।